कहो। हाँ। जहाँ कमवा कर रहन, ऊ सार भगाए दिहिस। काहे? कहिस कि तू बिगाड़ू फिट काम नाहीं कर पावत हो, तू हमरे हियाँ ना आयो। हाँ? और 300 रुपया दियत हैं, सारे पूरा दिन बैल घन नादे रहत हैं। ईंटा गारा दियो तो एक लेबर रही है, दो मिस्त्री रही है, दौड़ दौड़ वही दिना भर परेशान ना हो। तो हमरे बस की बात काम धंधा करे क अब नाई है। तब का करबो? कुछ नहीं करब। तब खर्चा कहाँ चली? खर्चा कहाँ चली? हाँ। अब कहाँ से बताई खर्चा चली? तो कमाबो नहीं तो खर्चा चली कहाँ से? अब हम कही जवन मेर तू करो। कहो। हमरे गौवा मा एक मिला भड़ुआ है। हाँ। चिरौजी नाव है। अच्छा। हाँ, और भड़ुआईपन करत है, रुपया ओकरे पास बहुत है। हाँ, तब? अरे तीन तीन रंडी, चार चार रंडी ले जाके नचावत है। और एक एक दिना के 10,000, 12,000 कमाए के लावत है। तो तनी भर ओका बस थोए खाली यह इतना कहे क है कि हम गए ना बाहर भीतर और हम्मे छेड़त रहा। हम ई कुल नाहीं कहे जाब। नाहीं कहे जाबो? नहीं। नाहीं कहे जाबो तो ई जौन मेर मेर के क्रीम लगावत हू, वो सुबेरे 50 ग्राम पाउडर छोपत हू, कहाँ से आई रुपया? कमाओ। कहाँ जाई कमाए? हम ई कुल नाहीं जाब करे। नाहीं जाब करे, नाहीं जाब करे, मने कुछ बतिये तो कहे क है कि कौनो मने असलियत करे क है तुम्हें? चलो ठीक बा, तब करबे करब। हाँ। जब कहत हो। यह कह लियो, और होसे 1,50,000 रुपया ले ली, और आराम से बैठ के दोनों परानी खावा जाए, और रकम रकम के मुर्गा मछरी लाई बनाए खाओ और सो बरखा भर। ठीक बा। हाँ, हमरे दिमाग में यह बात आवा फिट है परत है। ठीक बा, तब हाँ, करब। और वही बजाए दो सारे का। ठीक बा। ठीक है? ठीक है। ये काम तोहरे ऊपर है, जाइत है हम। हाँ, जाओ। हाँ, अब्बे आइत है, और ऐसा जाल विद्या बनाए के, बस फट के फोन कर दी थाना पा, हाँ। हमें उठा ले साले का। ठीक बा। हाँ। मिला ना, यही को टहरत तो होबे करिए। हे, सुनो। का? कहाँ जाते हो हरिया? जा रहे हैं हम, थोड़े काम रहा, बताओ। ऐसे बहुत बढ़िया कमात उमात हो सुनेन है। अरे तो मेहनत के तो कमाइत है दिन रात, का करी? काव करत हो तू? अरे हमार बहुत काम है, का बताई तुमसे। तो तू हमें छेड़त हो? अरे हम का तू छेड़त हो हमें? ये का बात? इधर जरा पूछ, हमें छेड़त है। अरे भाभी, नहीं, छेड़त है। गलत है भाभी। नहीं, तू हमें छेड़त है। हमें ये छेड़े ना। का भवा? हमें छेड़े नहीं, दहिया कुछ छेड़त है। अरे यार, हम कुछ नहीं कह रहे। नहीं छेड़े हैं। तू ऐसे चिल्लात हो। हाँ, छेड़े हैं। होतना चिक्कन मुक्कन देखात ही, 10,000 रुपया मेकअप के लागत है महीना में। अरे यार, हम हरामी साले, कोई मेहरारू छेड़ के तो अपने रुपये गर्मी देखावत हो ससुर, नहीं के पटक दे, मर जाबो जुरता। अरे यार, बिगाड़ू चूतिया उतिया हो यार। नहीं, कहीं ना बहुत कमाई था। चश्मा उठाओ तो, बिगाड़ू चूतिया देखात है, बिगाड़ू चूतिया देखात है। मारत का यार? काहे ना मारी सारे? तो हम का कर देते हैं? हमरे मेहरारू की इज्जत पर हाथ डाले तू, तुम्हें मारब नहीं साले। कौन इज्जत पर हाथ डाले? कहीं ना हम बहुत रुपया कमाई अरे यार, था। ऐसा कैसे यार? पुलिस केस कर दिया तू। नहीं, फोन करो। मर जाबो, छुट्टी हो जाई। नहीं छोड़े, नहीं, जाके फोन करो। गलत काम करते हो यार, हम ऐसा रास्ता जाना पड़े, गोहराए नहीं भाई। नहीं, हम नहीं गोहराए, फोन करो, ही लागे, ही लागे फोन करो। हाँ, फोन करो, ही लागे। अरे यार, नहीं, जाए, नहीं दिया जाए। नमस्ते साहब। तनी तो जल्दी आओ। पकड़ लिया, चलाओ तो। तो जल्दी आओ। अरे दुल्हनिया के जरा छेड़ा रहे चिरौजी हुए। आओ जल्दी। अरे यार, हम जा रहे हैं दूसरे काम में भैया, हम कुछ ना कहना बाबू। कहाँ तो दूसरे काम में जा रहे हो? सर, चलो वहीं बांध दी तोरे ऊ मुड़वा छलाक और गदहा बैठाए। अरे छोड़बो। का छोड़ी? यार हम का कहन भैया? आओ तो बताई। अरे भैया हम कुछ ना कहन है यार। कुछ काहे नहीं कहे बाबा, पुलिस आवत है तो फैसला करिए, सारी बात बता दी पुलिस वाले से। हम तुरंत बता दे। दबी ना। हाँ। ठीक है। आइए साहब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। नमस्कार। जी। असल बात, का बात? ये हमार मेहरारू हुए और हमरे मेहरारू का छेड़त रहे। हाँ। ई बताओ साहब, तोहरे पास मेहरारू हुई है? नाही, हम रड़ुआ। हैं? साहब का भाई बियाह नहीं भवा है। हाँ। हाँ। अब जैसे मेहरारू के क्रीम पाउडर में कितना रुपया लागत है महंगाई में? अरे बिकाए जाए पड़ता है। हाँ? बिकाए बहुत रुपया लागत। हमरे हवलदार के मेहरारू ही। ही? हाँ। अब तू जानत होबो कितना खर्चा लागत है। अब हमार मेहरारू हमेशा मेंटेन ना थी। हाँ, हाँ, वो तो तब ये गाँव भरे का यहाँ सबके मेहरारू छियाड़त हैं। कार्तिक के कुकुर घस सार लोग आगे पीछे घूमी है। अरे ए, अधिकारी के सामने मारो ना। ई कौन बात है भाई? मतलब अरे, छेड़िए अरे तो साहब, हमार दुनिया जरत है। साहब, बहुत बताइए तो हम ओकर इलाज कराब। हम जात रहन ऐसे। इन्हें कहा दियो लेडीज। हम जात रहन हम। हाँ। ये आवत रहे बाहर से, ये तुरंत हमसे कहा, "हमरे पैसा बहुत बा, तोरे मर्दे के नाई बा।" हाँ। और हम जस कही तस तू करो। तो ये मने हमरे घर का तुलना करी, आदमी तुम अरे हम कुछ ना कहने भैया। का करे रे? हम कुछ ना कहने साहब। साहब, दू थप्पड़ मुँह मार ली। मार लियो। मार ली। हाँ, मारो, सबे मारो। ना कहने साहब, हमार मार, अरे लौंडिया छेड़बो, मेहरारू सार लोग छेड़बो। जैसे बात रंडुआ हो। तू रंडुआ हो साहब। हाँ। और जैसे इनके पास मेहरारू ही हवलदार के पास। हाँ। तब वो मेहरारू के इज्जत करब जानत है, कौन मेर मेहरारू की इज्जत करा जात है। वैसा साहब, है ना? और मारो तो। नहीं, रुको। अरे हम साहब, पूरा पूछ ली, एक एक नसिया नसिया पूछ के तब माना। पूछ लियो। जैसे तू पैदल आवत रहू। हाँ, हम आवत रहन। हम तो ये मिले। गए रहन बगिया में अपने। बगिया से लौटी रहन, हमार काम रहा बगिया में। बगिया से अकेले गए रहा, दो आदमी? हम अकेले रहन। अच्छा। तो बगिया से लौटी रहन, ये जात रहन यहाँ से। तो हमें कहिन सुनो, तो हम रुक गए, हम कहेन गाँव मनई हुआ। सुनाई नहीं चाहे, निकल अरे तो गाँव के मनई हो तो कैसे ना सुनी? गाँव गरीब बात सबे सुन लेत है, तो हमहू सुन लिया उनका बात कि भाई गाँव मनई जानत पहचानत हो तो कैसे ना सुन ली? कुछ ना कुछ नहीं गलत बा। चुप। गलत कहाँ बा? जब भाई गाँव मनई बात के नहीं सुनी? हमसे कहिन तो सुन लिया। पंचा बतवात हो साहब, आँख दिहा है देखे खातिर, निकुना दिहा है सूंघे खातिर, कान दिहा है सुने खातिर, तब मने मेहरारू हमार सुनी काहे ना? तो हम जब का पूरा जांच पड़ताल ना कर तो हम का लिख दे फाइल में? तो कौन में तो हम बताई तो है। हाँ, सुनो। तो ये कहिन सुनो हमार बात। हम कहेन कि बताओ कौन बात बा? तो ये कहिन सुनो, तोहरे आदमी पैसा नहीं कमाते, हाँ। हम बहुत पैसा कमाइत है, तो ऐसन करो कि जौन हम कही तौने तू करो। तब ई बताओ मने सही कहत हवे कि गलत कहत हवे, उनका कहा करब? तो सारे काम करे। हम बता दी साहेब। हाँ। हमरो सुन लिया जाए। सही सही बताओ रे, जुतवा हम ऐसा रास्ता जात रहे। हाँ। अब ये रास्ता से आ रहे तो हम लट्ठे ताने रहा सामने, हाँ। तो हमसे, हमें गोहराइन, कहिन कि भैया कहाँ जात हो? तो हम कहेन जाइत है अपने कामे से। अब तू हुआ लवड़िया बाजी करे भैया, क्यों कहा तो तू सैया बनबो, हरामी साले, सैया बनबो। गोड़े गिर सारे, गोड़े गिर। मारो। साहेब, हमारे कौनो गलती ना है। कुल गलती है, नहीं, कुल गलती है, रास्ता में छेड़, ये हर तीसरे महीना सबके मेहरारू छेड़े रहा, तो सबका हम ही हमरे एरिया में यहाँ लौंडियागिरी चल पाई? सबके खान हम सोचे रहे कि उसका ही है नहीं, हम तुरंत बताए दिहन। अच्छा भौजी, इतना इज्जतदार घर के हमार मेहरारू, के तो से का बताई साहब? साहब। अच्छा साहब। इतना इज्जतदार बहुत इज्जतदार घर के ही। साहब, एक चीज हमरे शक इनके घर इज्जत के तो कोठरी भरा है साहब। इतना ये गोरहार, हाँ। एक एकदम कालिया। अरे यार साहब, तू फदिल्ला बात करत हो भाई। नहीं, नहीं। हवलदार हो, हवलदार घर रहो बड़े के साथ। नहीं। चाहे काला हो, चाहे हमरे सामने हमरे आदमी बेइज्जती हम बिल्कुल सह नहीं सके। तुम्हें कौन दिक्कत है? अच्छा, वो है, कुछ बेरन है, कुछ अच्छा, अच्छा। रतिया के ढबरी लेके ही रथी जाता। हम वो तो चिरौंजी ना देखत था ना सिपाही है, मार जब मर जाबो। साहब, ये का लेके काम करो, लेके चलो। नहीं सर, ज्यादा हो जाई। हाँ। फांसी में नहीं लटकावे के। लेकिन तो सजा तो दे ही चाहिए ना। बिना जंगल में ले जाए। नहीं। इनकाउंटर कर देबो। हाँ। कुल मिलाई ले चलो, 76 लिख दी, 7 साल चला जाए। हाँ, नहीं, साहब। नहीं, कुछ तो करही घड़ी नहीं। आज हमें छेड़ी, कल को दूसरे छेड़ी हैं। मनाओ इन्हें। भैया, हम कुछ ना कहे। अरे, ये सब सुना है का तो छोड़ दे। बिगाड़ू के हम नहीं सुना हो पकड़ लियो, माफी मांगो, तो नहीं माफ करी है, नहीं करब हम माफ। पकड़ ली। हाँ, अब साहब जाने जौन में होई, हम कुछ नहीं जाने। हम निर्दोष अब हम का जानी यार, तू माफ कर दो तो छोड़। नहीं, हम नहीं माफ करब, सब माफ कर दो, हम नहीं करब। नहीं, अब ही छेड़ो तुरंत का तो नहीं छेड़े ना। कुछ नहीं कहने भाभी। हम साहब से बतवाई थे। हाँ, बतवाई। साहब सुनो, ऐसन बात। हाँ, बताओ। पैसा है सारे के ढेर। हाँ। और माडवाल कई लो कुछ पर, आधा तू ले लो, आधा हम ले ली। वह तो चाह रहे हैं। हाँ। का करे हुआ तब? है सारे हरामी, कुत्ता, कमीना। पैसा दे पर सार तब सुलह होई है। काहे छेड़े हो? और गोड़ पकड़ लिया मेहरारू के। हाँ, बच्ची कह के गोड़ पकड़। हाँ, माफी मांग। बच्ची कह के पकड़ लियो। हम गोड़ ना पकड़ब। गोड़ पकड़े परी। तो गोड़ ना पकड़बो तो चलो वहाँ चक्की में यहाँ पीसो, चलो, ले चल रे, चलो। मार खाए कहीं, मार। साहब, पैसा ले ले। ना। दे सारे, दे पैसा, दे, दे, दे सारे। सुनो। बैंक को जा रहे हैं। 20,000 हम्मे दियो। हाँ। और प्लस 30-40 हजार इन्हें दे दो, ठीक है? 50 दे दिए। नहीं, 50 पर नहीं ठीक परी, काहे से कि देखो, हमरो सब पे खर्चा है, लड़के बच्चे हैं, सुन लियो, उनके लड़के बच्चे भले बतिया सुन लियो, तोहरे तो झुरे झुरे आयो। हाँ। हमारी इज्जत चला गवा इलाका में भाई। जवार का मनई। हाँ, ऐसे का, तो अब थाना पुलिस भाई तो जवार मनई जाने पूरा। जब इन्हें पकड़ेन है। हाँ। चिल गोहार बाबा। टोला पड़ोस सुनिन कि ना सुनिन? सब जानी के छेड़ीस। अरे साहब का अगले साल बियाह करके पैसा के ज्यादा बचत बिगाड़ू। अब एक ठो बात कही। कौन बात कहा? 20,000 हमसे आउर ले लियो, ते मेहरारू का गले मिल ली। ए, हरामी, मार, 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 मार। ये देखो, अब सबके सामने हो, जब ऐसे करा हो, तो अकेल रहा तो कौन नहीं करत रहे है? न्यू चुप रे, मार, न्यू, न्यू, हाँ। न्यू। देखो साहब, महेश, देखो आप साहब, देखो ना। पैसा दे साले, हाथ में दे। हट, चोतिया साले, भड़ुआ। अब भाई, भैंस बेच के जा रहे हैं, जमा करे साहब। पकड़ो। जान परत है साहब, तू पैसा जीवन मा नाई देखो, नोट फारी डारे, उतना झट दे नोचे। अरे, पैसा के नाई कमी है। चलो, तू लाली ले ली हो। दे दियो, नहीं को नहीं मांगे। नहीं, तू ही लियो लाली पैसा। अरे भाई, हमार मेहरारू हम कहाँ के उन्हें भर करी? नहीं। नहीं साहेब, वो नहीं दे लाली पाउडर ले लियो। नहीं, हमारो नहीं लाओ। अरे साहेब, बड़े साहेब देते, ले लियो। आपकी तरफ से? ले ले, ले ले, हाँ, ले ले। ठीक है। साहेब, हमारी सो। हेलो, 1000 रुपया तू धई दियो, ज्यादा साहेब, 1000 में आजकल सब्जी नहीं मिलत बाटे, कौन मेरे का, हमको मेरे घर चलाई था, मैं ही जानी थे। अरे बेइज्जती करावत है चार आदमी के बीच में। अरे हाँ, हाँ, ठीक है साहब, ठीक, लाओ। हेलो, का धरो। का रोवत रे भंडवा? कुछ है के नहीं साहब, लेकिन चुप रहा, बुलुक्का ना काछो। अब देखो, आज से इनके किनारे आगे पीछे। अब गोड़वा साहब नाहीं पकड़े ना। हाँ, गोड़वा। बच्ची के गोड़ पकड़, पकड़, पकड़। रहा जो साहेब, माफ कर दो, इतना पैसा वैसा रहीन, लेकिन इनका सजा दे दिहो वापस। अरे माफ कर दे तो कहियो पकड़ ली फिर से तू है भाई, तो हम हरदम हरदम ना आए। अरे भाई कैसी? खाली छेड़ीस रहा, तब हम फोन कर नहीं, गोड़वा पकड़ ले दियो, पकड़ो। जात है। कहाँ जा? अरे गोड़े गिर, गोड़े गिर, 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 कहियो गिर, बच्ची माफ करो हमें। गिर। से माफ कर दिया। जाओ, लेकिन बंद कर दियो साहेब, नहीं सजा दे दियो। भगा रे, जो में भगा जात है। अरे भग, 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 चल। दिखाए ना परेशान है, काट डारा। अच्छा, ये बताओ, हैं? ते काहे अकेले बगिया जन भेज दिया था हमरा? ए, धर रे। हाँ? अब का बताई साहब, तू रड़ुआ मनई, तोहरे मेहरारू लड़के तो है ना। साहब, तो तू कह के काहे बताओ, तो आप कहो। अरे साहेब, हम बताई, तू नहीं बताए पौती। हम पढ़े लिखे। हमरे साहेब क्यों ना है? तो आप ही बतावा, जब हम ही दिना भर देखिए तो कमइहैं कहाँ से, कहाँ से खर्चा चली? तो जैसे तू रहा तो तनी बगिया हम का करे जात अरे, इन्हन लकड़ी कंडा बगिया में बाय। तो हमें जाए के पड़ी कि नहीं जाए के पड़ी? गरीब मनई है ना मेरे साहब। हमरे गैस ना आई है। गैस ना आई है, जब वो लकड़ी ना लाई, कंडा ना लाई, तो खाना कहाँ बनी? यहो बात सही। हाँ? और बाहर भीतर मेहरारू के साथे कोई जात है वो? गैसो वाला पहुँचवाई दिया जाए, जो चौके पे धरा है, का करे जाए फालतू? हाँ, तो हमारे फालतू रखा था ना यहाँ। हाथ जोड़ी साहब, काहे? हम्मे ना गैस चाहिए, हम्मे लकड़ी ठीक है। अरे, लाई लो भौजी के। नहीं, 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 धुआं लागे दियो हमरे। नहीं, हम बनाए लेते हैं। नहीं। देखो साहब, मामला हल हो गया ना, चलो हो, घरे आओ, चली। अरे रुकबो भाई। नहीं साहब, थोड़ा घरा पड़िवा छुटाई जाए। दस्तखत करे पर ऐसे कैसे चला जाओ? अरे हवलदार, पड़िवा छुटाई जाए बाबू। एक काम करो, इनका नंबर इनका दे दो साहब के यहाँ, कौनो काम लागे तो जरूरत है फोन हाँ, का करें? जैसे तो छेड़े तो तू जैसे ना रहो, तो मिला दे, हम चला। हमारे पास नंबर है। मोबाइल ना चलाई। हाँ। तो मोबाइल हम दे दी। बिगड़ाइल मेहरारू का ही हमार साहब। हाँ। हाँ। अब तू पदा मा जैसे वहदा हो, दरोगा हो, यही लिए तोहार अदब करित है। नहीं हम मेहरारू पर त बहुत शक करित है। हमरे ऐसे हथवा हथवा ये कुल बहुत चिक्कन है, देखो, या। अरे तो बहुत रुपया लाग है। या फूल छपाए हैं। अरे गोदना, अरे गोदना। चलो भाई, घरा तो परपंच ना करो, नहीं मार बैठा। वैसे बिगाड़ो। जाए दियो। साहब, हाँ? एकरे मेहररुआ तो बड़ी फिट ही हो। वह तो कही था यार। हाँ। एक काम करो, हाँ। चलो चौकी। अच्छा। और जाओ 2 किलो पकड़ा ले आओ। और एक ठो अद्धा, हाँ। अद्धा लाओ सार, अच्छा, अच्छा। नहीं खंभा ले आओ। खंभा ले आओ। आज पी के सिर्फ रात भर सोई। नहीं, हमरे वो वहीं ना लागी भाई। हाँ, चलो। चलो। सुनत हौ? हाँ? आज घर में कौनो सामान नाहीं बनाओ खाए वाला। चीनी नाहीं है, दाल नाहीं है, सरफ नाहीं है। कुल खतम होइ गया, इतना लाए ना भाई। तो कुल खतम होइ गया, जब बनाई खाई तो खतम नाहीं होई। मारे, मारे कुल खाई, ऐसा लड़की है, कचर पचर भैंस गोरू अब बदार। बात सुनो, बात हमार, जैसे पैसवा खतम होइ गए, हाँ। उनका कर्जवा रहन दे दिहन। हाँ। और वही रोजिया से कुल सर सामान, गुअस, मछरी, पान पत्ता मा सब पैसा खतम, पैसा नाहीं बचा। हाँ, तब, तब? और हमार जुगाड़ के तू बैठो तनी भर भाई, मुड़ो खड़ी ही। हमार जुगाड़ कितना सफल निकरा। बहुत, हाँ? बहुत। अरे दिया नाहीं छुईस। हाँ, सही बात है। सार दे दिन तो रुपया। ये आइडिया हमको पसंद आइगा। हाँ। बिना करे पैसा मिल गए। पैसा मिल गए। और सिपाही लोग से तो पहचान बढ़त है ई कुल काम की, हाँ। बिल्कुल बढ़त है। हमहू पाएन, उनहू पाएन। हाँ, सही बात है। अब पहचान बढ़ गवा, अब चाहे जौन थाना पान अब काम आई, चट दे काम होई। तुरंत है। हाँ? तुरंत और है। तो सकत सुनत सरियारी खाए। अच्छे अच्छे देख के गिर पड़त है। हाँ, वो पुलिसो तो कहत रहा ओइ दिना। देखेउ? हाँ। मगर जैसे अब तोहरे समन्वय खड़ान, तोहरे कुछ हया लाज है कि ना है? मने हो देखो दादा, छुई ली सतवा, हमार तो करेजा फाट गए, पर गए साहब, ना हम लड़ जाए चाहे मर जाए। हम सोचे रहन कि लड़तो को वो पैसा ओनहु वाला ले लिया जात। सिपाही हुआ है, सिपाही नाई भेजे के चाही, कौनो दूसरे मामला में धइ दे हैं भाई। सही बात। हाँ, तब नहीं जाए दियो, साहब रहे, पकड़ लीन हाथ, दूसर को पकड़ लिया, जेकर हम गटई काट ली। तब करे का होय, अब सामनवा कैसे आई घरा? सुनो, फिर वह जुगाड़ करे के पड़ी। अब कौन जुगाड़? अपने गौवा के जौन वह दे मिर्चा घतावत है गोबरा। हाँ, ओका जानित है। जानत ही ना? हाँ। होका हम घरा फोन कइके बलाए लीत है। अब बलाए लियो। अउ फोनवा कइके बलाए ली, हम चला जाई खेते। तब? अउ तू बैठी रहो घरा। हाँ। अउ कौनो बात बतुआओ वही से, उल्टा सीधा। हाँ। बस आई के, बस पकड़ ली सार का, दोई तमाचा जड़ी, पुलिस वालन का चट दे बलाई ली। आइडिया सही, हाँ? सही आइडिया है। अउ होके दादा कमात है, हाँ। होके भाई कमात है, अउ होके ये सारे कमात बहुत हैं, लाख 50,000 दे दे हैं का खत्ती। हाँ। तबे तो इतना नेक के रहत है। तब? ठीक है, आइडिया बढ़िया है। फोन कइके बुलाई था? हाँ, बुलाई लू। हेलो, हाँ भैया गोबरे, का हाल है? अच्छा, अच्छा, तो तई चला हमरे घरा भैया, तनी काम रहा। हाँ, हाँ, आओ, एक जगह चले रहा ना, आओ। आवत है? आवत है। चलो खटिया बैठो ना, हम जाई थे खेते। जा, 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 जा। जुगाड़ लग गया। आवा नाहीं गोबरा, इतना टाइम होइ गए, कब्बे नहीं फोन करवाए रहेन। कहाँ गए चाचा चाची? उ गए न खेते, तुम्हार काम रहा, कह देबो। कवन? ओ मेरे बल्ब खराब होइ गया रहा, तो वो कहना कि बल्ब हुआ तनका सही कह देते, और है नहीं बरात हो जाए। तो चाचा ना सही के पहुंचे? तो हइये नाहीं है ना, जो नया फ्यूज है। तो कहाँ लाओ, सही के दिलाओ? वो बल्ब रखा हो, लगाओ के चलो घर में हमरे। घर? हाँ, अब बल्ब हुआ अंदर में है। चल, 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 लाओ सही के दिया, मैं टाइम होत है। गोहार लागो, गोहार लागो, ये छेड़ा से गोहार लागो। गोहार, अरे हमें छेड़ा से गोहार लगाओ। गोहार लागो। ए, छेड़ा से, फैन बल्ब लगाई दियो, खराब होइ गया। ये जाए छेड़ा ही लागी। टिहरी टाक घत हो साले, अगर मेहरारू हमार दबाए दिया जाए बीच तो ते हो जा। मने हिम्मत कैसे, हिम्मत कैसे बड़ा साले? कहाँ तो बहुत नीक लागत थी वो। अरे हम कुछ नहीं करे मारे चाचा यार। एक गए रहे घरा मैया, हमसे कहीं चलो वो चाचा नहीं ये है। बताओ, तू घर में काहे हले? मने हमारी हाँ, बाप घर बनवाए ही साले। अपने बना रहा थोड़ा कि कातिक बल्ब से। कोई अगर कह दे कौन कुछ पर तो कुछ पर तो मने आए ना तो हमरे घर में हले कहा साले भाई? है का? पकड़ो, पुलिस बुलाई। हाँ, वही लगे। अरे पुलिस ना बुलाओ। नहीं, नहीं, बैठो, बैठो, हम फोन। बैठो, बैठो, बैठो। बेइज्जत हो जावे। कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अरे नहीं, नहीं, बैठो। फोन करो, लगे फोन करो। नहीं। गोबरे फाजिल बात ना, क्यों ना पे और मारब दुई झापड़। अरे हमार बाप आदमी कुल करना नहीं, हम करे प्यार। ये बड़ा एटीट्यूड दिखावत, ई कुल पहन के आ रहो, मैं दिखाओ। फिर हमारे घर में दुर्घटना हो गई भाई। तो जल्दी आओ। हाँ, ये लड़का और हाथ साला घर हमरे हरा रहा। हमरा दुल्हन का छेड़ रहा था। अब क्या जानी तो आपके हिसाब अपने बारे में नहीं पता है कि तो देव पकड़े बैठा है सारे का। आओ, आओ भाई। ये जनते ना तो हम होते ना तो हम चोरी करे, जब कहीं तैयार हम ना होते, तो मनते ना होते। अब को अपने जूता निकाल के मारा। हम झूठ बोली तो कहूँ? हाँ, हमरे में हम झूठ नहीं बोले थे। भरोसा। हाँ? क्या चल? यह दे दो। ये नहीं हो साहब। ए, हाँ, आओ, पहले बात समझाओ, आओ पहले आओ। पहले चलो। हमरे मेहरारू तीन देता है, तो इनके सब दो ही जने होई हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ए साहब, हमार कौनो गलती ना, माफ कर दो। माफ कर दो। काहे ताकत है साले? पहले हमार बात सुना जाए साहब। हाँ। ये हमरे घरे क्यों ना आई रहा? ये सुनसान देखिन बढ़िया हमरे घरे आइन, पूछिन चाचा कहाँ आइन, हम कहन गइन खेते तो इनका मौका लग गए। तब तो आखिर में हमरे समझ में तू ही खाली काहे को लड़को छेड़ा? अब भगवान जाने। अरे, मैं घर पर है, पहले ओढ़े रहे थे, नीक से रहे थे। हाँ। तो वो सब तो का बताई, सुग्घर मेहरारू दुनिया छेड़ा था। हवलदार, तार मेहरारू यहाँ से पानी न पी जाई। हाँ, करिया है थोड़ा। के छेड़ी तोरे मेहरारू? अरे, अब बका तो तू तकता ही नहीं है भाई। ये जानत है गौवा भर कि बिगड़ुआ करिया है, मेहरुआ सुग्घर ही, चाहे जेकरे हाथे लाग जाई। नहीं, नहीं, सुनो, वका हाँ। बताओ यार, बात बताओ, का भय रहो? अब का भय रहा साहब, देखो ये फोन के अपने बलाई ना दिखा दे मोबाइल में यहाँ। अपने बलाई नहीं, अपना ना रहे, बस घर लेके गए, का दिन बड़ा सही करे का, बस का दिन चिल्लावे लागे। गलती सारी मारो। नहीं, मारो, सच बताई। हाँ, बहुत सरासर गलती करे। मार, मार। छोड़ो ना साहब, बाकी इनका सजा तो दे दियो, यार छेड़ी, फिर छेड़ी। हम मना रहे हैं, तू है वो कुपुट के बहाई दे है कुछ। यार, तो हम जाबो उनके किनारे। यार कहा था, यार कहा था, हरामी साले। साहब, कहा तो कनौक जरिया ठो लगाई दी। मार दियो। ना बाबू रे। भाई, कानी जारी ना, पर्दा फाड़ दी, तब की वो का मार देना। हाँ, हाँ। डांड देख पड़ा है। लेकिन ये कोनो आदत हुआ है? हम ही ना जान पाइत है कि काहे सब पीछे लाग रहत है भाई। अब भगवान जाने, हम बहुत, खुद हम बहुत परेशान ही, अब कुछ नहीं बचा बा। साहब, ऐसे हम समझाओ, समझाओ, हारा जाइत है। हाँ। कि तनी मेकअप आपन कम कर। हाँ। आय? और तनी एका कुल तू सुधारे फोन कर, बंद कर, फोन बंद कर, बंद कर फोन। हम तो कहते साहब, एक दिन, एक दिन जो लगा छेड़ ले जो कोनो के, हम सुला के खत्म हो जाए मामला। बकचोदी करत हो तू, छेड़ ले दी, ऊपर जवाब दे एक तरी। अच्छा। ये बताओ साहब, कपड़ा ना पहिरी? नाही, कपड़ा पहिरो, कपड़ा ना तो पहिरो, कपड़ा पहिरी थे, कपड़ा पहिर ले, बार बांध ले, ओठ लाली लगाई ले, अब मनई मर जाए तो हम का करी? अरे मनई नाही मर जाए, तू तनी पर्दा में रहा करो। अरे तो घूंघट काढ़ी। घूंघट ना काढ़ो, दुपट्टा ओढ़े रहो। साड़ी के दुपट्टा ओढ़ा था, आधा पहले नहीं। जांच पड़ताल करे दिया रहो। क्या जांच पड़ताल? जांच पड़ताल होता है, क्या चक्कर बताई? साहब, पूछ जांच करो। तो जांच पड़ताल कर ली ना। ई कौन में जांच पड़ताल, वर्दी निकाल के करबो? अरे यार, साहब का बाझा था यार। अच्छा, अच्छा। वर्दी में हमरे तू काहे बाझा भाई? कह लियो, कह लियो। जैसे कई बजे आई? ये दोपहरिया टाइम रहा। सुनसान ना है। एकदम सुनसान ना, गाँव गड़ी टोला मोहल्ला सब सोई रहा। भाई, चुप सारे, हमें जांच पड़ताल करे दे। अरे, दोपहरिया में यहाँ मनई केउ नाहीं रहत घरे। हाँ। सब सो बैठा रहत, गाँव गड़ी मनई। और अपना रहे नहीं चला गए रहे खेते। तो जैसे जब लई गए रूमवा में, तो काव किहिस? वो काय कहाँ पाइस? हम गुहार लगाए दिए, बस वो सुन ले खेतवा में। का बताई साहब? हम कही था साहब, दो तीन चक्कर छेड़वा ले, कस के सब बस सही हो। यार, तू हवलदार यार, कौन फालतू बात करत? तोहरे नाई मेहरारू हवलदार। हमरे ही तो, हमरे मेहरारू। दूसरे मेहरारू के छोड़े, तो अबे तोहरे मेहरारू को छेड़े, तो तोहे कैसे लागी? तो रोज रोज के झंझट तो खत्म हो जाए यार। तू तो दिन भर ड्यूटी करत हो, का पता का करत हो मेहरारू। ये नहीं सब सही से उनका सबका सुझवाए नहीं पड़ते। हाँ। सारी कमी तो नहीं सबका है। भाई, कमी हमरे सब में है ना, हमरे सबका देखे के चाही कैसे छेड़छाड़ हो जाए। तो साहब, एक काम करो, रोज इनके घरे आओ करो, दिन भर ड्यूटी दिया। नहीं, अब हम एक काम करब, हाँ। हम अपन आए पूछ लिया करब, हाँ। कि जांच करके कि नहीं, हम फोन करब तब आयो साहब। अपना अरे, तो हमें टाइम ना है भाई। हाँ, हम फोन करब तब आयो। ना, तो साहब का कुत्ता समझो कि जब तू फोन बले बतवा दौड़ा चला ही है। कुत्ता समझे? हाँ। दूसर उदाहरण ना दे पाओ रे, कुत्ता काहे कहत हो? हाँ, तू सही। कानून होत है कुछ कि नाहीं होत है? होत है। तो जब कानून है ही खत्ते। कानून का हाथ बहुत अरे मैडम जी, आप इधर लंबा हो चाहे चौड़ा हो, सरकार तोहरे लोग का का करे जो पैसा दियत है? तनख्वाह दियत है ना? तनख्वाह दियत है, तनख्वाह दियत है कि सेफ्टी के। तो बिना जाने समझे कैसे चला जाब? सपना देखी थे हम। हम फोन नहीं करबा। फोनवा गए ना, मेहरारू सेफ्टी के लिए कितना महिला सेफ्टी चला है। मतलब साहब फिर अच्छा, ये भाई छपवाए हो कि मिटवाए दी? नहीं, छपवाए रहन। साहब, इहो हमको छपवाए हैं, देखो। एमे अंगूठी पहने रहन। का मतलब है? अरे, देखत है ना, अपने मेहरो के हाथ में छपवाए हन ना। तो छपवा ले तू। अरे, तो वही में छपवाइबे है। एक काम करो, ऐसा है, एक उठा ले चले बंद कर। चलो। फांसी चढ़ा दे सारे। ले जाओ। हे साहब। एक जन का लाओ, फांसी चढ़ा दिया, पर छोटे में। हाँ, बस, बस, यही बस, सबका मन मान जाए। गलती हमार ना है, अपने फंसावत नहीं, नहीं, फांसी चढ़ा। नहीं साहब, हमार मेहररुआ ना मन्नत मांगे रही कि कोनो नौजवान लड़का का जेल में लेके जाओ, ओका फांसी चढ़ाओ। ले जाओ तब, ये ठीक तो है। लागत हमार सपना पूर्ण। जाओ, ले जाओ। वक्का कहती ना चढ़ेबे सारे, छेड़खानी खल्ला कराब। साहब, हम तो कहते फांसी में चढ़ाओ, इनकाउंटर कर दीन जाओ, जाइए। अरे ना, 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 साहब, नहीं। जवन लड़की आई रही, वो दुपट्टा पड़ा, वो बझाई के, एक तू खींच लो, एक हम मर जाए, बस, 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 बस। हाँ। बस। ये कह दियो। साहब। और साहब, हमारे ही हथवा में खूब गोली मार दो कि का चाहत हो, बोले तू? अब का चाहिए यार, छुड़वा दो कोनो। हाँ? तो छुड़वाए का दो, उनके गोड़ गिराओ। मेरे सार, तू कहाँ, ये कहाँ तू इनका छेड़त रहे? छोड़ दो चाचा, छोड़ दो, माफ कर दो। नहीं, मेरे के नहीं करे। साले हरामी, तोरे माँ समान ही। सबे गोड़ धरे, सबके छोड़ दो, सबे छेड़े। नहीं। ई मेरे के ना छोड़। अरे, हमें सुनो साहब, ओहे मामला कह लियो। का? होए वाला। का दे पाई लंडू से? अरे, होके भैवा कमात है सऊदी, बप्पा होके सर्विस करत हैं। ये सारे छूटे को तो इन्हें सबका दान वार दे दे रे, सुलह हो जाए। डाँड़ कहाँ बांधे हनी है? अरे सर, खर्चा पानी, खर्चा पैसा पानी। वैसा कुछ दे देबो तो ठीक बा भैया, नहीं तो फांसी तो होबे के। जाओ, चक्की पीसो हुआ। तू ही धंधा करत हो। हम तुम्हारे मार के साला धंधा। हाँ, धंधा करी थे। अधिकारी के सामने बदतमीजी कर, बदतमीजी कर, कसा लग चलो फांसी करा दी, नहीं मानी। मरे भाई ना करी साहब। ए साहब, इनको वही रखला लो, बाबू, बता, माफ कर दो। इनके वर्दी देख के मैं डर लागे। हाँ, तो पैसा दे। वर्दिया इनके बहुत फिट दर्जे से रहा। अरे भाई, मिल जा तो का दाग दी हम। सार पूरा पैसा लेके बर्बाद कर दी, वर्दी नहीं सी पाई सही। अच्छा, सब पतवा तो कुछ बढ़ा हवलदार हो। अरे यार, उनके ऊपर कहा जात, उनके हार नहीं है यार, फालतू बात करत हो। अच्छा, अच्छा। दूसरा से का लिया देखा? नहीं, ज्यादा लटका है। नहीं, उनके मेहरारू जबरदस्त हो तो वह गल गए। क्या हुआ? ये चीज है, ना नहीं जान पाए तो भाभी, एक काम करो, नंबर आपन दो तो हमें। हम मोबाइल नहीं चलाई थे। नंबर, नंबर नहीं चलावत। तो सार वैसे गल गए, तब उनका का हो? अरे, मिलन हाँ, नंबर दे तो हमार ले लिए। नंबर कोही के हमार मेहरारू नहीं दी। हाँ। हमार मेहरारू मोबाइल चलाते नहीं। ना तो कब्जा पे ही नहीं नंबर वाले खा दे रे साहब। ये देखो, बकचोदी ना पतवाओ। ई मामला सुलझाओ भाई, हमें चले खाई जन के डाका डलवाए रहे। सारे, चल निकाल रे, जो कुछ हो दे ना तो चल फांसी लटकाई थी, चल। कै रुपया? 80,000 इनका दियो, 20-20 हजार हमरे सबका दियो। अरे भैया, कौन सही से के करे हैं यार? का सही से के? हे यार, तो काहे बात सुनत हिया? ले चल, तो बताई, ले चल। ना, हवलदार बाबू, ना। ले चल, ले चल, मार दो, फाड़ दिया खोपड़ाई। ले चल। 10 हजार निकाल के दे। देबे कि ना है? पैसा इधर। मार, तमाचा मुंह मार। ए साहब, दे दो ना तो। हे साहब, दे दियो। अरे हम बहुत पियला जात चाचा घर यार। पियला जात चाहे जौन करो, छिने ये रे, सुला हुआ था। ये सुला नामक पैसा होता है। छेड़वाई। हाँ। छेड़वाई नहीं साहब, अब वो लड़का है, माफ किया दी था, नहीं पैसा बिगाड़ो, अपन इज्जत नहीं बेचत है। उनके जेलियम करवाई था। जान पाओ? छोड़ी त ना हम उन्हें। अच्छा। लेकिन थोड़ा इज्जत कइ लिहन महू। जाने थे कितना इज्जतदार हो। अरे हाँ, दिन बात सुना है। चुप रे साले। हेलो, का ब्लाउज मंगाई लिहो। हेलो। हम ना ब्लाउज साहब। हमरे बाय। हाँ, ऐसे भइल है, ये सब जरत बाय। और सेंट मारत ही। हाँ, सेंट, हेलो। सेंट हो, पैसा दे दियो। सेंट। हम ना लेब साहब। सेंट धरा है। हमरे कुल बा। तो हम दिया पाए। हेलो, पकड़ो। हम ना लेब। ना लेबो? नहीं। तो वो लाओ। नहीं, हम, ये तो हमारा हिस्सा हुआ भाई। हमरे कौन मेर का बात भा? जब उन्हों का आधा जिम्मेदारी दिया था, पैसा डाल के काहे नहीं लेती हुए? नहीं तो उन्हें दियो चाहे हमें दियो। नहीं, वो सेंट का ब्लाउज का पैसा लिया है। नहीं ले हैं। ले हैं। नहीं ले। हमरे कोनो कमी नहीं बा। मार सारे के, मार। हमें कैसे मार? कैसे मारबो, कैसे मारबो? अनलीगल सारे का आजा फंसा। अनलीगल काम करबो, मरबो तो तोहरे ऊपर जाए। ए साहब, ना तहार वाली ना हमार वाली। हाँ। एक सारे का 400 अफीम गांजा में फंसाई दियो। ऐसे कैसे फंसाई देबो? हाँ, साहब, बस फंसाई दियो तो। चुप सारे नहीं कहता, चुप रहा। पुलिस से बदतमीजी बिगाड़ू करते। खाली जाहिल है, मेहरारू पढ़े लिखे ही। उन्हों फंसाई। हाई कोर्ट तक जाई बतुआ। नहीं, हम ऐसे नहीं ले। हाँ। बिना परमिशन का हम काम नहीं करे। काली एक परमिशन का होले पकड़। नहीं। का कहता? अरे हम कहन की परमिशन का हो। नहीं, और कुछ आगे कहो। कुछ नहीं कहने भाई, तू का बकचोदी करता हो? जाओ मामला सलट के ना, अपने घरे जाओ। चलो हो। नहीं ना भाई, नहीं चलता है। अगर तीन पाँच को सबका थाने पे लेके चले पड़ी हमें। ऐसे कैसे थाने ले चलबो? मामला हमारे, हमार छेड़ी का है। चार दिन बैठाई का है। हाँ। अब वही का बताई, का कह दिया पे? ई ना सोचा कि वहाँ खाली लड़के लोग पुलिस रहा थे, लेडीज जाओ, जाओ बेटा, जाओ, अब का करत हो, खड़ा नजर है। माथा टेक ले साहब। ये साला हरामी कहाँ माथा टेक के गवा है यार? अब देखा? 7 करोड़ हमारा पे खराब हो जात। अब जानो कितना बदतमीज है। अच्छा, चलो ठीक है, अरे, जब आप सब, बात ना जब बस तो हमें नहीं लग रहा कि छेड़ दी। अरे, जब साहब से बदतमीजी कह सकत है, तो हमसे नहीं कह सकत है? जवन जमाना हवलदार। कम दे रहा, क्यों कम दिया था? ये कौन है? हमारा खर्चा पानी को मैं जीतना है। कहाँ? चुप रहो, ये ऐसे तब के कोरा दारू पिया दो, नसाई के ना, भुलाई के ना, कहा तो देहन ना, देहन ना। तब के तरह हुई। ये तो साथे दिन भर को कुरन गति लपटियान नहीं तो हमारे कम दिया था पैसा बे। नहीं, हेलो धरो, तो बताई, ये काम करका धरे रहा हिसाब किताब हुई। और सुनो, तोरा सब जाओ, हमरे सब बातचीत करे जाइए। चलो, निकलो, निकलो। आओ, भाग जाओ। जाओ, आज वह दिन लइके आयो बकरा, कपूरा लायो, चूरा नाई, 3 घंटा सार अरे साहब, दांते में बाझत रहा। बूढ़ छगड़ी सार काट के दे दी रहा। तो आज देख के लइके आयो। अरे तो हमें कौन पता जवान है कि बूढ़ है? हाँ। काटे रहा धरे, हम तौलाई उन्हें में की। ना तो ये मेरे काम नहीं करके, चलो गाड़ी उठाओ। चलो, आओ, चलो। ई पैसवा ले जाई थे, जमा के आई थे। 2 दिन के कमाई हो। हाँ, और तुहैं कुर्सिया पे आज काहे बैठान जानत ही? ई सब तुहरे वजह से कमाने हैं। मना हमारी यही कहत है ना कि रोज तू हमार गोड़ा दबाओ या चली तोहार गोड़ हम दबाई दी। कोई खुशी में? हाँ, कसम से बताइत है, तोहरे गत मेहरारू जे पाए है ना, जेका कहूँ देश परदेश जाए काम नाई है, खाली दिमाग चाही। दिमाग लगाओ, पैसा कमाओ। पैसा कमाओ घरे बैठे। अब बताओ, इतना रुपया कहाँ कमाए पाई? कहूँ ना मिलत, तुरंत कहाँ के? अरे, 6 महीना में ना कमाए पाई भाई। कहूँ मजूरी करबो तो महीना में पैबो 4-5 हजार। ई पैसा ले जाके बैंक में जमा के आई थे, हाँ। और दूसरा जुगाड़ करा जाए। हाँ, वो कुछ सोचो दिमाग में, काऊ करे का। सोचा है दिमाग में हमरे। अब काऊ करे का है, का बताओ? उहई करे के जवन करी उहई बही तक। अच्छा। हाँ। घरे रहियो, हाँ। और हम जाई थे बैंक, और आई थे तब तुम्हें आइडिया बताई थे। ठीक है? ठीक। हाँ। ठीक है, जाओ। ई का साहब, कैसे आज चला आए हमरे घरा? असल में हम ऐसे चला आए। ए, ते नीचे बैठ रे, बैठ। ए, साहब, बैठ जाए दियो। अरे, बराबर तू कैसे बैठ जाबो? नीचे बैठो। तो हम उतर जाई साहब? नहीं, आप बैठो। आप तो महान हो, आपके घरे आए नहीं तो मने आप ना बैठबो तब के बैठी? तो जैसे केउ फिर से छेड़ा ओड़ा तो नहीं रहा? नहीं साहब, तब से केउ नहीं। वो है डराए गया सब है, एक दो चक्कर में मतलब फंसाए जहाँ तहाँ सब डराए गया कि हमसे फंसायु? अरे मने हमसे जोन फंस गया रहे सब है। साहब को शंका लागत है। नहीं साहब, हम नहीं फंसा रहे हो। वो हमें जब फंसाइस, तो जब, अच्छा, अच्छा। जब हमें फंसाइस, हम फोन कर दिया थाने पे, और जब ओका भरे परा डांड बांध, तब से उस गौवा सुधरा हल्ला हो गया साहब, यहाँ बाहर हाँ, सब सुधरे लागे ना। सही के हल्ला हो गया। तो आप चला आओ तो बहुत अच्छा है, कम से कम पूछे तो आवा गया आप। यार देखो, हमरे तो सिपाही है मेरा। हाँ। ये चक्कर की समस्या हो जात है, तो का हमरे जाए थे फीडबैक लिए। यही नाते तो हमें विश्वास रहत ना, तब तुम फोन करवा रहे। यही नाते हम फोनवा करवावत रहे कि साहब मोबाइल पर गारी करो तो नहीं देत है। तू ज्यादा ना बतवा, हमें बतवा दियो। हाँ साहब, बतवा, बतवा। लबर लबर पियले रहत हो। हवलदार हो, हवलदार घर रहो। कई चक्कर समझा चुके तो है यार। अरे तो साहब, हमरे तोहरे कौन फर्क बाटे? बहुत फर्क है। साथे बैठ के दारू तू पियो, हम पी। का फर्क, का वैसे बेइज्जत कर दिया? अरे तो हम दारू शराब पीते साले? नहीं, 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 तब दारू ये पिए तो साहब? यह पी के बेवड़ान रहा। अच्छा, वो पी के बोल दिया था, हाँ। जान नहीं पोते। असल में बात ई है कि जैसे तोहरे मर्दे से तो कोनो नहीं तकलीफ है तुम्हें? कौनो तकलीफ ना है साहब। नहीं, हम ई सोची थे कि जैसे एक तो है काला, हाँ। और फिर रात में नाई ठीक परत होई, तो हेरे परत होई, से कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए, तब कहाँ ठीक परत होई? नाहीं तो लाइट लाग हमरे घर, तो वहाँ से तुहाँ कौन दिक्कत बा? करिया में चाहे गोरा हुआ। ई साहेब, ये का कुल इहो कुल सर्वे होत है, साहेब को इहो कुल पूछत है, करिया गोरा। देखो, एक चक्कर हवलदार तुम्हें कह दे चुप रहा, तो तू चुप्पे रहो यार। तो साहेब जो पूछा है, का पूछो ना, का पूछो? हमें बात कर दियो ना। हाँ, तो करो। हम ई कहत रहे कि जैसे हमार शादी ब्याह तो भवा नाहीं है। अच्छा, अभी ब्याह में रड़ुए हो आप? हाँ, रड़ुए हैं। तो हम ई सोचित है। हाँ। कोनो अगर तर तकलीफ होए तो खाली है घर हमार, तीन तल्ला घर बनाए, कमाए हैं काफी घूस पात खाई के। तो का के देखी आगे चल के, लड़के बच्चे हो जाते तो नहीं अपन दे दी। ओकरे लिए हमें मेहरारू गचाका चाहत है। हाँ। और वही मेरे के मेहरारू मिलत नहीं। तो वही कुल कहत रहन, जैसे बात समझाओ। ई कुल का साहेब पूछत हो? का समझावे? अरे का लेवा जान पाई तो मार डारी हूँ। चुप रहा, वो जाने नहीं पाई है ना। हाँ? नहीं जाने। हमार कुछ ना अच्छा, वो हरियो से हिंट मिले थे तो कौन दिक्कत है साहब? चुप, तै चुप रहा, हिंट पिंट ना कर। वो जोन कहा थे, ठीक है। तब का कहत हो साहब? हम ई कही थे कि ऐसा रह जा वही कुरिया में। हाँ, चलो, तब? महल है, एसी लाग है, कुल दुनिया का बवाल। तो घर बरा बना बाप के? घर बना है, वो 4 लाख रुपया महीना कमाई है। हाँ। सैलरी कम। दलाली में ज्यादा कमाते साहब। कब दलाली कहें अरे साले? साहब, तनख्वाह तो 45,000 आपका है ना? तो तहिका जरूरी कौन बात है, बताओ? अरे, जब बतौता हो तो हमके ला, वो बतिया बताई दी दललिया वाला। तब खाली 45,000 महीना कमात है? नहीं। ऊपर उठाओ, जो 70-80 हजार दललिया पेलत हैं। अच्छा, हाँ। तब कमा गया बा। तब यहाँ मार झगड़ा ना होते रहता, यहाँ साफ करवावत है और वहीं पे पैसा लेकर मामला सलटवा देते थाने। हवलदार, तू सस्पेंड हो जाबो, अब दो पैसे के मांग हो जाबो। नहीं साहब, जैसे तो बीवी बच्चे मर जाए तार खाए बिना। नहीं साहब, सस्पेंड ना किया। हाँ, तब तो हमसे बताओ साहब, तब का भाई? जैसे, हाँ बताओ साहब, तुम ही बताओ। हम ई कहा चाहित है कि जैसे तू ओका छोड़ो, हमरे साथे चलो। भाग चलो। कैसे साहब? भाग चलो, हम पुलिस मेहरवा भगा लिया। वह तो भगाई ना, हम ले जा बाकायदा कोर्ट मैरिज करवाई। अच्छा। हाँ। कौन नहीं, चलो भगाई छोड़ दियो तब। नाही, हम सातों जन्म के और साहब, हम पिछलकी मेहरवा राखे रहो का छोड़ दो। तेरे मेहरवा हो रही। अरे साहब। हवलदार बना। नहीं, ना मार, ना मार, ना मारो साले, कल हमरे मेहरारू रे। अरे साहब, ये थाना पे चक्कर पटवा लिखा है, तो का कमर में बला लिखा गया रहा। तो ले गए ना सर, जांच कराए। अरे चलो, उनका बात खत्म कर दियो, हमारा आपका बात है, बताओ बतिया। हरामी साले। तो काव करी, आप बताओ। यह कही थे कि भाग चलो और कुछ ना करो, ओका काली छोड़ दियो। हमरो जियरा कहत है, सबके फसावत फसावत कचाए गए। वह साहब, ये फसावत रही। फसावत रही तू? तब, ओकरे पैसा वही नहीं रहा। अच्छा, अच्छा। वो कमाते नहीं रहा, तू कहा करब साहब? अच्छा। कहे नहीं रहता ऐसे रे कि ये सब काम ऐसे हुआ। अच्छा, आप बताओ साहब, जो मेरे खाए के नहीं है, पहिरे के नहीं है, हम मेर मेर के पहिरित है। हाँ, हाँ। और ओठ लाली में इतना रुपया लागत है। अच्छा, तो लगावत ओठ लाली 250-300 के तो होई कम से कम। वाटर प्रूफ लगाए है, तब तो नहीं छूटत है। वह तो कही कि यानी छूटत। बार कटाओ, काने में की लियो, अच्छा, जैसे रतिया के समूह के लगाई लियो, हाँ। तो सुबेरा नहीं छूटी ना? नहीं छूटी, वाटर प्रूफ। अरे, चाहे पानी मार दो साहब, तब हाँ, तो वाटर प्रूफ का मतलब का हो? तभी कैसे ठिकाई रे, कैसे? अरे, अब का जैसे छुड़ावा चाहे रतिया में तो का? तो का चाटक पे? बहुत ओवर बोल दिया थे। अरे, जैसे हमरे मेहरारू साहब के नहीं तो हम बताई थे कि ये हुआ था। चुप रहो, फिट होइगा मामला ना। ओ। एक काम करो, जल्दी से निकल दियो, और ये कहूँ आई है तो हम भागी ना पाए। सोच समझ लियो साहब के। कुछ ना है। हम सोचे हैं। ना? हाँ। हाँ, तो बाद में हमार तार हो जाई। जो हाँ, साहब, तू चलो, हम कुछ देर में आई। ना, कैसे कुछ देर में? चलो तो बताई, चलो। का भाई, हमार मोटरसाइकिल ले जा रही हो? तार स्कूटिया का भाई? खड़ा बा रही हमें। अच्छा, पैसा जमा के आए। तब? और अब पैसा बचाना एको घरे। हाँ। बैंक में धया है सब। हाँ। और जाए के तू चैतवा बचा है। हाँ। जानत हो ना जानत हो? सुने है ओकर नाम। हाँ, तोहरे घर वाली बिल्डर है वो। तो है बचा है। और ओकरे लगे फोन करी थे हम, घरा बलाई थे। तब? तब का वो है काम करे के, तब तू कई बाजी तोहे बताई भाई। तो हरदम वह कमवा हमें करे। अब वही काम में पैसा है, हम खाली अंजादित है, के के बचे है सारे गाँव में। अच्छा, मने एक जन का नहीं छोड़ब। करो फोन। हाँ। तू डराओ ना, जैसे मेहरारू हमार हो, इज्जत हमार जात है, तो कौन खटका है? हेलो, कहाँ भैया चैतू? तनी हमरे घरा चलाओ तो। हाँ यार, तहे काम रहा ना, मोटरसाइकिल चालू नहीं होती, तो चलाओ तो। ठीक है। कहाँ हो? खेतवा? कौने खेतवा? ठीक है। कहाँ है? वो वही खेतवा में है। और एक काम करता है, मोटरसाइकिल से जाओ वहीं। हाँ। हाँ, आई सार तो देर हो जाई। तो पहुँच वहीं, हम पीछे आइत है। स्कूटी ना ले लिया अपन। हाँ, स्कूटी लेके चल। और का हाल चाल है भैया? ठीक है, हाल चाल बढ़िया है, अपने कहो। बारिश होत है तो यहीं का करत? अरे खेतवा के देखे आए ना हम, ये कुल साँड़ बहल लगा। अच्छा। तो खेत में काम वाम होत बा? हाँ, बस ऐसे टहरत चला आए। हाँ। तो मैं छेड़त हो तो? तो तुम्हें हम छेड़त तो रहो हमें। हमें छेड़त है, हमें छेड़त। अरे भैया, हम नहीं तो छेड़त रहो। फंसावत। छेड़त है, हाँ, छेड़त। अरे, फंसावत ये बताओ, साले तू गाँव में बड़ा चढ़ा हो। कुछ ना हो। कम से कम कुछ हाथ नहीं लगाए ना। सुन लियो, लिहाज करी थे, खाली बड़ा हो। ना अब्बे पटक दी थी, मर जातो तू। हाँ, तो मने तू मेहरारू दिया कहे, तुहे लालच लागत है भाई? हम बाबू लालच वालच नाई किया ना, कौनो लालच नाई, छोड़ ना है भैया। नहीं, छोड़ तो कैसे चिल्ला रहे हैं? अरे वो वैसे चिल्ला थी भैया। वैसे कैसे चिल्ला? हाँ, वैसे चिल्ला थी। झूठा नहीं क्यों चिल्लाई? हम नहीं चिल्ला रहे। पकड़ गिरवान, पुलिस का फोन करी। हाँ, ही लगे करो। हाँ, मेहरारू छेड़ी है। ऐसे सबका सब फंसाए भैया। क्या का फंसाई? हाँ? क्या का? सबका फंसायो भाई, दो तीन जन का देखे ना, सुने ना। का फंसायो? गाँव में बड़ा काम है। हाँ, वो गाँव में देखे देखा। गाँव में देखे देखा, देखे देखा, तू हूँ सोचो कि हम हाथ मार दी। हाँ, हाँ। करो फोन, जल्दी करो। हेलो? तोहर सबके दबंगई न। हाँ साहब। तो जल्दी आओ। अरे, एक जने फिर वो छेड़ देन हो। हाँ, आओ तो जल्दी। मिलबो तो हूँ तो घर आके हमरे कच्ची रोड लाग है, चलाओ जंगल लगा। सागोने का बताइबो? धमकी देता हूँ? हाँ, धमकी नहीं दे, तुम्हें बताई था कि तोहरो लौटी मौका तब तोहूँ बताई। कुछ नहीं कह पैबो। हाँ। हाँ, सब ना उखाड़ पैबो तू। हाथ छोड़ो भाभी। देखो। अब की कौन छेड़ दिए सो? ये देखो। हम खेते में अपने जात रहन भैया। गाँव के बड़ा चढ़ा। हाँ। ये बताओ, हमसे उम्र ज्यादा है इनके। अब ये मेहरारू देख के ऐसे जात रही मेहरारू हमार मोटरसाइकिल से। अब रास्ता में इन्हें रोके कौन काम रहा? तू हमें बकचोदी बताओ था, हमें कुछ पता ही ना है, धंधा चलाया हो तू का? ये ऐसे, ऐसे सबका भाई कहना था तू का करम कर। तोहरे हाँ? हम उन्हें समझाओ रहन कि करम ना करो भाई। कौन करम? तोहरे सब हर आदमी का छेड़खानी फंसाए का धंधा पैसा कमात हो का? साहब, नहीं, ये सार हरामी है, ये हरामी है सार। हवलदार चुप रहो, फाजिल बात ना करो भाई। हवलदार का हाँ। तो क्या डर दिए वाले? हम खूंटा गड़वा रहन भैया, खेतों में हम ये कहाँ पकड़ लिए? छेड़ी ना साहब, हम झूठ बोला? हम कहाँ झूठ बोले वाले हैं? अरे साहब से जब सेठ हो तब तू का हो? नहीं, आप नहीं जान पाते हो। हवलदार यहाँ आओ। अरे नहीं, का हम साहब, हम डराई थे मारे जांच करे थे फिर से। हाँ? हम जांच करें। करो साहब, नीचे तक जांच करो। हाँ। हाँ। कोई ऐसे रूम वूम ना है? ऐसे सब जंगल, जंगल है पूरा। तो चलो जंगल में चली जांच करें, चलो। आओ। जब तो हमसे पट गयू, हाँ साहब। तब का करे दुनिया के बवाल करत हो? अब चलो भाग चलो। तब अइबे नहीं की हो? आइब। अब तू यहीं से जाओ। हाँ। और हवलदार का लेके जाई थे, और हम अकेले आई थे, हाँ, हमार जो कचाए गए कुल करत करत, हम सोची थे कि ऐसा आराम के जिंदगी जी, आराम से बैठ के खाई वाई, तो आपो नहीं आवा के तो हमरे सामने मजबूरी अरे भाई, बेड सून मारत, हम लइका आने डबल बेड धरवाए देन पहले। तब कहिया ले चलबू? अब्बे आई थे 2 घंटा में, चलो। तो हम जाई? हाँ, तू जाओ, तो कैसे चला जाई? अरे, हम लइके अइबे, मोटरसाइकिल बैठ लियो, लइके चलत तू। तो हम जाइत बा। तू जाओ। हाँ। कहाँ का भय? हमके रुआवत हो। का भय होइगा चाचा? हाँ, होइगा। कौन कौन जात की? वो पूछत रही कैसे का भा है? हाँ? कैसे का तब भा? का बताई? हम बताएन कि वो हमें छेड़ दीस रहा। ये साहब बेल्टवा का कर उतारे रहे हो? कुछ मामला गड़बड़ दिखा। कौनो बात नहीं गड़बड़ है भाई, अरे! मामला। मगर कैसे बेल्ट खुल गया उनका? अब वो अरे साले, बेल्ट खुल गवा है कि ढील रहा, टाइट कर रहे हैं। अब देखा तो हवलदार, तुम्हें समझाओ। अब साहब, वैसे तो हम खुदे परेशान हैं कि बेल्टवा कैसे ढील हो गया आपका। फिर अब बतवा लियो तू। हम का बतवाली भाई, हम जांच करे चला। नहीं, हम बताई थे, हम बताई थे कैसे ढील हो गया। तू कौन जांच कर? अरे मोहरिया हमरे तो लागे साहब। तो हुआ लगाए दी हो। कहाँ, कहाँ मोहर लागत है भाई? लागत है, 72 जगह मोहर लागत है। अब मुकदमा लिखा जाए तब तो काम होई कुल। तब जा अपने हुआ थाना पाना पर मोहर लगाए, जितना ठोके खोई, हियाँ नाई ठोके मिली मोहर। तो साहब, मतलब पूरा जचवा हो गया कि कुछ बाकी है भाई? पूरा, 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 अच्छा, हो गया पूरा जांच। जांच हो गया, जा तोर सब निकलो अपने अपने घर, चलो, चलो, चलो। हाँ, जोरी अघाई गया तू, चलो। अब जाई साहब हम। हाँ, जाओ, स्कूटी बैठ ले, दोनों जने कर, जाओ, जाओ, जाओ। जाई तब। साहब, चलो, आज तो हम मुर्गा खुद खवाई था। हाँ, ठीक है साहब। आधा दारू। हाँ साहब, चलो, ठीक है। आओ। यही बलाइन हाँ, आई ना आए। कहाँ ही हूँ? आवत तो ही। लइ जाई भगाई, मजा काटी, ये सार काली वो झंखा है। आओ बैठो, फट से बैठो, निकल चलो। तू देखत तो नाहीं? कुछ ना है, तू बैठो, हम पूरा बुक कराए हैं। चलो। कहाँ गइस रे? का घर में तो पल्ला दीन है हो, मोबाइलिया के स्विच ऑफ बतावत है, कहाँ गए कुछ पता नाहीं है। लाओ तो फोन लगाई देखी तो, वही लोग तो ना आए रहा। हेलो, ये हवलदार साहब मोबाइल तो लिहा हो? अरे तो हमरे घरा चला आओ तो बताओ। अच्छा, अच्छा, आओ तो बताइए, आओ जल्दी आओ। ठीक, बड़ी खटका वाली बात है यार, मेहरारू पता नहीं कहाँ चली गए, का बताई हाल। का बिगाड़ू, का अर्जेंट में फोन किया? अरे अर्जेंट में फोन ही किया हरन साहब। हाँ। कि दुल्हनिया हमरे हेराई गए। हेराई गए? हाँ, नाहीं मिलत ही। 2-3 घंटा से हम परेशान हैं। भाई, हेरान नाहीं। हाँ। बड़े साहब लेके भगाई गए। बड़े साहब भगाई ले। ट्रांसफर आपन करवाए लेंगे तो दूसरे थाना पर। तो लइ गए बिल्कुल आपन मेहरारू बनाए को। ए, हमरे सामने कोर्ट मैरिज भवा, हम तो गवाही रहन बा। अच्छा, ऐसे चलाओ ना, बिछड़ा जाबो, गिर परी। तो हम तोका बताइबे रहन सुबरवा है। हाँ। लेकिन हमें टाइमिया नहीं मिला, हम चला गए नहीं जगह, एक ठो मनई पकड़े सारे के यहाँ झगड़ा किया रहा। तब तो बड़ा गड़बड़ भवा भाई। अब भाई का बताई हाल, कैसे जी अब हम? बड़े साहब के ऊपर दिल आइ गए रहा और फिदा रहे, पहले चक्करवा आए रही। अब हम्मै शक पहले बैठल रहा कि शादीशुदा नाई भय है। बताओ, जब तू बार बार हमरे सबका बुलावत हो तो बताओ कि एकर नियत ना खराब हुई, उतना सुंदर मेहरारू तार रही। अरे अब एहमे नाई नियत खराब होत है कि लइके भागे जाओ। कहाँ रहे हो तू? नमस्ते, तै कहाँ रहे हो? अरे यार, कुछ चल गुहार मचा रहा। कुछ ना गुहार मचा है, जाओ। बिगाड़ू के मेहरारू भाग गए। अरे चुप रहा साहब, कहाँ भाग गए? अरे का चुप रही यार, अब इलाका जान दे। का बात है? केकरे साथ? बिगाड़ू के मेहरारू बड़े साहब के साथ भाग गए। बहुत ठीक भाई। वाह, बहुत ठीक भाई। बहुत ठीक। का ठीक भाई? का ठीक भाई? हाँ। सर, हम बस फंसाए रहो हम। हाँ। भुलाइ गए? ठीक फंसाए रहे। भुलाइ गए, भुलाइ गए। हाँ। छेड़े तोहरे छेड़े रहा तब बझाए रहा, तोहरे लोग के कानून, वो करतब बझाई। भुलाइ गए, भुलाइ गए। हाँ। देखा तो हवलदार साहब। बड़े साहब का सुहाग रात है। सुहाग रात छोड़ो। हाँ। ई जौन आए हैं को, वो करवासन के हैं मुड़ा हाँ, साहब, तू कुछ ना सामने तो खड़ा हो। हाँ, साहब, हमें 25,000 देके नगद गए, अरे पार्टी से सब आयो खाना खा सके। पार्टी करे 25,000 देगा। हाँ, दे, हम कहीं ऐश करो, तू वैसी के पूरा संभाल लियो। हाँ। हाँ। और हुआ मजा काटा है। तब और का तो आज बड़े साहब का सुहाग रात है हुआ। अच्छा, अच्छा, अरे, कन्ना ही निकाल में यहाँ। अब तो लाड़ चाटो। अब वो है भबई कीन हो। बियाह गए, बियाह गए। अब कहाँ बियाह गए? हम कहो बच्चा दी था जौन बियाह गए। तो नहीं। अरे बड़ा सरियारी। घर में और कोनो काम तो नहीं। अब जौन काम तोहरे करत रहे हो, वो है काम हम हमार भाई है। हाँ। 72 मेहरारू हुई, तोहरे साथ 50 जनी है। सारे ये बियाह करके आए जैसे कि 72 रे। अरे है तो का करी? अब बताओ, 72 करी है यहाँ। वो भड़ुआ है साहब। अच्छा, ये भड़ुआ तो दिखाते हैं हम। बिगाड़ू भाई, आज साहब के सुहाग रात है, चार पांच मेर का तो फूल मंगवाए। अच्छा रहा जो। अरे सुनो पहले। नहीं, हम ना सुना। हाँ, 15-20 हाँ। सेंट आवा है, पूरा बिस्तरों में मरी है एकदम पूरा चार साहब अपने गाड़ियां खोज ले सेंट पैंट। अरे। हाँ। गुब्बारवा? गुब्बारा बड़ा सब लाग है। हाँ। आप जलो खिड़की है ना? हाँ, सब हाँ। भड़वा, भड़वा देखो। हरामी साले। देखो। मेहरारू भाग गए। भाग गए। भाग गए। चल रहा है, चल रहा है। हाँ, जाओ। रुको, रुको, बताए थे टाइम या। हो सकता है दिने वाला, उनका पहला सुहागरात दिने में। अरे, कितना परपंची हवा वाली आदमी हो। हाँ, बस चालू है भाई। चालू। हाँ। चलो, पार्टी करा। भाग जाओ, गोबरे ने मार बैठा। जाओ, मराओ, जाओ, जाओ, हाँ। फंसाओ, फंसाओ, वही करना अकेला। चलो, चलो, चलो साहब, नमस्ते।